मालकिन। अरे मालकिन, बड़ा गौनई ओनई गौती है। हाँ, हाँ, गौनई ओनई गावत रहन, हम के लाओ, बैठी थोड़ी देर आराम कर ली तो है। काम काज तो करही नाहीं देती हमरी दोनों देवरनिया। हाँ, हाथों हाथ कर लेती ही, अब का करी? हैं, फालतू में बैठी हन हम। मालकिन, कितना खुशनसीब हो कि इतना अच्छी देवरानी पाए हो, और देवर कितने अच्छे हैं। हाँ, अपन दुल्हन के कितना मान सम्मान इज्जत करत हैं। भौजी, हे भौजी, लियो हलो, तनख्वाह हमार 15,000 रुपया है। हे भौजी, लियो हलो, हमारा तनख्वाह लियो। अरे देवर बबुआ, देखो, अब तुम्हरे सबके शादी बियाह होइ गवा, अपनी अपनी मालकिन का दिया करो। हाँ, और उन्हीं सबका दिया करो रुपया पैसा, हमका का जरूरत है? देखो, अब दुनो जने मेहरारू लड़का है, और अपने अपने मेहरी लोगन का दिया करो। हाँ, नहीं बुरा माने कि अपने भौजाई दे दिया तुही। ए भौजी भैया, देखो, जब से हमरे महतारी बाप चले गए हैं ये दुनिया छोड़ के, तब से तू सब हमारा सबके देखो पढ़ायो लिखायो, खाए पिए का चाहे अपना ना खाए पिए हुए, ध्यान रखियो हर चीज में, अपने औलाद जैसा पाले पोसे, तो हमरा सबके फर्ज बनत है कि हमहू सब अपन जौन रुपया पैसा कमाई, चार पैसा जौन तोरे सबके हाथ में धरी। हाँ, एक लेखे तुही सब जान लो, भैया भौजी हमार माई बाप हो। अरे देखो, तोहार कहब तो बिल्कुल ठीक है, हाँ, लेकिन देखो मेहरारू होइ गए हैं, अब बियाह गौन कर दिया तुम्हार सबका, और धीरे धीरे लड़के बच्चे वाला होइ जाबो। हाँ, देखो रुपया पैसा जौन कमाए लेके आओ, अपने सबके मलकिनी के हाथ में धरो। हे जेठ जी, हे देखो, अभी ना बड़की जीजी हमरी जान लियो, हमरे लेखे सास ही। हाँ, हम बड़ी जेठान ना समझित है, सास समझित है, सास। अबे तो लोग घर का मलकाना चलौती रही, तो उन्हीं ही चलइहैं। हाँ, हमार जीजी, हमें से का करे के रुपया पैसा, हैं? हमरी देखो, जीजी ही जौन कुछ काम लागी, उन्हीं से मांग लिया करबे। सही बात है बड़े जने, और का, जौन हमरी जीजी ना गैर मांगे जौन चीज घटत बढ़त है, लेके आई देती है, तो हमें से रुपया पैसा का करे का है? हाँ, जो हमारी सास के बराबर ही, सास के वादा दिया ना अपनी जीजी कहीं है। हाँ। ए बड़कनू, देखो का बोलते ना, हमें सबके कोनो दिक्कत परेशानी नाहीं है। हाँ, ना हमें सबके तकलीफ है कि हमार सबके मनसेधू भैया भौजी दियत है। हाँ, देखो तू सब का अधिकार है रुपया पैसा के, और का बोलते ना, हमें सबके कोनो आपत्ति नाहीं है, ना दिक्कत परेशानी है। वाह रे भगवान वाह, यही मेर के देवरानी पाई के हम धन्य होइ गए, धन्य। हाँ, इतना अच्छा सोच के हमरे देवर लोग जैसे रहे, जैसे हमरी देवरानी है। हाँ। ए हमरी मलकिन, देखो जैसे तुम परिवार लेके अबहीं चलती हो, जोड़ के, लड़ाई झगड़ा कबू हमरे घर में नहीं होत है। हाँ, ए मलकिन, हम तुमसे उम्मीद रखित है कि आए वाले समय पर यहाँ ऐसे तू अब सबके साथ ऐसे रहबो, हिल मिल के परिवार लेके चलबो। हाँ। ए जी है, हमहू तुमसे वादा करीत है, अपने परिवार के सुख दुख में हर एक मोड़ पर हम खड़ी मिलबे। हाँ, चाहे जब हमार काम लागे ना, अपने परिवार के साथ हम खड़ी रहबे, खड़ी। हाँ, हमार जीजी, हमहू सब सुख दुख में यहाँ एक साथ रहा जाए खड़ा। हाँ, टेंशन करे वाली बात नहीं है, हम सब कब्बो ना बदलब, कब्बो नहीं हमार जीजी हो। हैं, तू हमारी सास है, ऐसा नहीं हो, और रहबो, हाँ, ये घर के मालकिन। अच्छा ठीक है भौजी, जाओ पैसा कौड़ी रखो जाए के, और जाई तो हम ड्यूटी कहीं, अगर खाना वाना तैयार हुआ तो दे दो, खाई पी ली तो है, हैं? फिर जाई वही लगे। हाँ, हाँ, चलो, चलो, खाना तैयार है। हाँ, कब के बनाए के धई दिन गवा है, सब्जी चाउर रोटी बन गवा है, और टिफिन पैक कर दिया ना। चलो, एक एक और खाई लियो, देख, वही लगे सब ड्यूटी जाओ। हाँ, चलो मलकिन, निकाली, निकालो, खाई तो है, खाई ली तो वही लगे जाइने देर हो जाई। ए मलकिनी है, देखो का बोलते हैं ना, सावन चल गवा है, का बोलते हैं, और जाओ हरी हरी साड़ी ले आओ, ऊपर का हरी चूड़ी ले आओ, सिंदूर टिकुली ले आओ, कुल का सब चीज लाए दियो, अब नैहरे वैहरे हो सकत है जाए, नाग पंचमियो न रान ही, दुई चार दिन बचा है, और का बोलते हैं, रक्षाबंधन हो है, हाँ, सबका खातिर सब चीज लाए दियो, ठीक है मलकिन? हाँ, हाँ, ई कहे वाली बात है। हाँ, तुम टेंशन ना लियो, आज हम जावे बाजार और बढ़िया बढ़िया साड़ी दुल्हन का खातिर लाए देब। वहीं पर के चूड़ी और वहीं पर के बिंदी बढ़िया हरी हरी। हाँ, हरी हरी सावन में कुल पहिन के बढ़िया से झूला झूलिहैं। हाँ, नैहरे जाए को तो चली जाइहैं यहाँ नहीं। अच्छा ठीक है मलकिन, चलो रुपया धराओ, हमहू का टिफिनिया दे दियो, चली ड्यूटी चली। हाँ, चलो, चलो ठीक है, रखी आई तो है, और चलो टिफिन तोरो दे दी था, ले जाओ। देखती हो बहिनी, देखती हो हमरे देवर देवरानी का, हाँ, शादी बियाह गौन कई दिहन, लेकिन रुपया पैसा सब कुछ धरे उठावे का हमरे जिम्मा करे रहा थी। हाँ, कितना विश्वास रखत ही, हैं, कितना अच्छा लागत है, हाँ, कि हमार परिवार हिल मिल के रहत है। हे भोलेनाथ बाबा, हम विनती करित है, हमार परिवार ऐसे खुशहाल बनाए रहा जैसे अभी है। हाँ, एक साथ रहत है, हर एक मोड़ पर खड़े रहत है सुख दुख में। हाँ भगवान। 3 दिन बाद। मझली, हे मझली, कितना ढेर कपड़ा है। ला, ला जल्दी जल्दी हम ना, अरे बुरुस मारी था, तुम खंगाल ले। ला, ला जल्दी सनी। ए माँ जीजी, ई का कहती है? ला कपड़ा धोई, हैं? जान पर तो कितना ढेर कपड़ा है, ला धोई। हाँ, चलो माँ जीजी तुम बैठो, हैं? चलो बैठो आराम करो। हाँ, हम धोई लेबे। हमरे रहते हुए माँ जीजी कपड़ा धोइहैं। हाँ, हैं? हम कहूँ चली गए ना का? हैं? देखो हमार जिज्जी, हमका कपड़ा धोवे में बहुत अच्छा लागत है। अबे हम झट से धोए के आइत है फैलाए के। हाँ, बताओ ले, चलो आराम करो जिज्जी, चलो, चलो। ए बहिनी, ए, देखा थे तू तो ना छोटकी करे दिए, ना तुम करे दिए। हाँ, देखा तू बैठे बैठे खाइत है, खटिया बैठी रहित है। हाँ, बिल्कुल सब सुकुवार होइ गए, सुकुवार। अहे, काम काज करे ना, शरीरिया तनी बस सही रहत है। देखा तू मोटान चली आइत है, हाँ, गदही गन मोटाई गए हैं हम। हाँ, तू सब जनी हमका सुकुवार कइ दिहु है, एको काम ही कोई नहीं करे देती है। ए हमार जिज्जी, देखो, हैं? चल के बैठो, चल के। बतावत ही गदही घास। हाँ, दोनों फिट फिट ही हमरी जेठानी। हाँ, हैं? चल के बैठ के आराम करो। अबे तो लोग बहुत काम करी है। हाँ, जब हम सबे नहीं आवत जात रहे, तो तू ही तो सारा काम करती रहे घर का। अब हम सबे आइ गए ना, टेंशन ना लियो कामे बूते खरती। खाली तुम आराम करो, आराम। हाँ। ए बहिनी, ला धोवे दे, नहीं धोवे देबे का? हमार जिज्जी, काहे नहीं तू सुनती हो, हैं? काहे अपन जिद करे ही? हाँ, चली जाओ हमार जिज्जी, जा बैठ के आराम नहीं करते, कुछ खाना पीना खाए ली मांग के। हाँ, जाओ देखो छोटकी बनाए ही, जाओ खाए ले रह के गरम गरम। हाँ, हमहू कपड़ा धो ली तब आई खाई तो है। जाओ, जाओ, चलो यहाँ से जाओ। ठीक है हमारी मझिला, हाँ, नहीं काम करे तो का करी, हम बिल्कुल से सुकुवार होइ गए, तनका नहीं कहती कुल कि ला हिल डुल ली, एक गिलास तहत पानी नहीं हमका कि हम अपने बूते पी नल चलाए के। हाँ, हैं? हमरी देवरनिया लोग कितना भले ही, हैं? फरसनी हमका लाई दे देती हैं, खाली बस मुँह से निकाले देरी रहत है। हाँ दीदी, चलो, चलो, चलो बैठो चल के। अब नहीं धोवा देती तब का करी, चली था आराम करी तो है। ए, मम्मी, मम्मी, नाई, नाई करबे, हमको गर्मी लागत है। मम्मी, हमार बारवा बांध दिया। ए, मम्मी, हमार बार कंघी करो। अब तुहा सबका ना एक एक झापड़ धरवाए, बहुत ड्रामाबाज देखावती हो। सवेरे कहन स्कूल चली जा बिटिया, गई नहीं, घर आवा करे। अब उठी है, बारवा बांध दिया उनका। आफत पड़ा है, जगती नहीं खाना बनाई तो है। अरे छोटकी, काहे रे बेटियन के धार का लड़ती है, हैं? का होई गवा है? ए बड़की दीदी, देखती नहीं है, अब खाना बनाई तो है, दाल चावल इधर चढ़ाए, उधर चाय धरेन पाके खरती। यहू सब जनी उठी आफत करे हैं। कहती का बोलते, एक जनी बार बांधो, एक जनी कहते दे जनी पुतहु नहाबे, हैं? अब कही तो रुक जाओ, खाना पीना बनाई ली, वही लगे तो सबका नहाई धवाई, हैं? तेल बुकवा करे, लेकिन नहीं सुनते हैं, ई, ई करे हैं। हाँ, हम बनाई तो है खाना, जा, जा, जाए के तुम बच्चन के यहाँ अपने नहाई धवाई दे, हाँ, हैं? जा, जा तुम उनका नहाई के, और ओके बेचारी बार बांध दियो, हाँ, एक चटिया ऊपर बांध दियो, गर्मी इतना हुआ है, जा, ला उठाओ। हमार जिज्जी, हमरे रहते हो तुम खाना बनइबो? हाँ, हैं? खाना बनाई लेबो तब नहइबे। खाना वाना देखो, बन जाए तब नहाई ले, कहूँ आफत नहीं पड़ा इनका सबका। हाँ, बतावा ले हाल, हमरे सबके रहते हुए हमार जेठानी खाना बनावे। हाँ, हैं? चलो उठो जिज्जी, चलो बैठो चल के, ये सब ना रोज ऐसे ड्रामे करता है। हाँ, अबे कहूँ नहाई ले, कहूँ आफत नहीं आवा कि आफत आवा हुआ है। हैं? बतावा ले हाल, खाना बना ली तो तब नहाइए धोइए। हाँ, चलो जिज्जी तुम आराम करो, हैं? खाना बन जाए तो वही लगे लेके आई तो है। चाय ये देखो धरे हैं, चाय बन जाए तो लगे दी था गरम गरम पियो। ठीक है हमार जिज्जी, चलो बैठो चल के। तरा काटी नहीं के, हैं? लागत है हमका बिल्कुल भैंस बनाई दिया मोट के। हाँ, हथी नंदन घास, हैं? जाओ, ना मझली करे दिया काम या कपड़ा धोवत रही रही, क्या लाओ धोए दी तो वहाँ नहीं धोवे दी, ना तुम करे दियो काम। हाँ, हैं? मोटाई के गदही हो जाओ, गदही रे, हैं? देखो तुम सब जनी काम नहीं करे देती हो। ए दीदी, तब का होई गवा? हाँ, इतना गोल मटोल वाली कितने सुंदर ही। हाँ, हैं? चलो दीदी, वहाँ बैठो, चलो बैठो चल के। हाँ, चाह बन जा लेके आई तो है। का करी जब तुम सब जनी करे ही ना देती तब का करी? अब आराम ही करबे और का करी? बतावा ले हल्का ना अच्छे कर्म करे हुए हैं। हाँ, भगवान के घरे तब भाई इतनी अच्छी देवर देवरानी मिली है। हाँ, यही में देवर देवरानी पाई के धन होई गन धन। अरे बहिनी, लागत है कितना हम काम करीत है। हाँ, ये जनी मूड़ पकड़े, जनी गोड़ पकड़े, हैं? हमका तो वैसा हरदम खटिया पर परी रही थे, आराम करती हैं, हैं? तू सब जनी जैसे थकान है हमका, हाँ, गोड़ हाथ मिजती है। काहे नहीं, जब बैठा रहता तो का नहीं थकाई लागत है? हाँ, हैं? हमार जिज्जी मीजे नहीं देती है। हाँ, देखो, तुम बड़ी छड़ी हो, तुम्हार सेवा करे हमार सबके फर्ज है, धर्म है। हाँ। हाँ, हमार जिज्जी, आपन सेवा करे का ना, हमें सबका मौका दे देवरानी लोगन का, पुण्य कमाए दे थोड़े पुण्य। हाँ, जब देखो जेठानी के सेवा करी है देवरानी, तब तो पुण्य कमाई है। और का जिज्जी, जान लो एक ठो सौभाग्य है, हाँ, हैं, कि तुम्हार सेवा करे का मौका मिलत है, मौका। हाँ, बड़ी भाग्यशाली है हम सब जनी, हैं, कि तुम्हारे ऐसन जेठानी हम सब पायन है। हाँ, हे जिज्जी, अगर हमारी सास होती तो का उनके सेवा पानी ना करते? तू हमारे जान लो सासे निहायत ही हो। बहिनी, कौनो अच्छे कर्म करे रहन। हाँ, देखो कितना अच्छी हमार देवरानी लोग ही। हाँ, इतना, हाँ, का बोलते, नैहर में जात रहन तो सुख नहीं पावत रहन। चार पांच भौजाई ही हमरे, लेकिन नहीं, हाँ, हुआँ जाते हैं तो अपने हाथे रोटी बनावत हैं तबे खाए के मिलत रहा। हाँ, जितना हियाँ आए के ससुरे में यहाँ आजादी करी थे कि का बताई। हाँ, कौनो नेके कर्म करे रहन। मलकिन, हे मलकिन, कहाँ ही हो? आ देखो, तुम्हारे जेठ जी आई गए। अब सब जनी छोड़ो, जाई देखी का करे बोलावत है, ड्यूटी से आई गए। हमारे वहू आई गए भैया तब। हाँ। लेकिन ना, हमरे वही लागत है अबहीं तक नाहीं आए। जब आवत रहे तो आवाज मरते जरूर। हाँ, आखिर कहाँ चला गए? आए, आज इतना देर होइगा, आए नहीं अभी तक। अरे छोटकी, काहे टेंशन लेती हो? आए, तुम तो बिल्कुल बेचैनी छाई जाती ही। हाँ, हमरे देवरा के नहीं देखती हो, आइ गइहैं, और तनी भर छुट्टी होए में लेट झपेट होइन जाता है, है कि नहीं? हाँ, हमरी जीजी सही कहती हो, जब तक अपने हम उनका देख नहीं लीत है ना, तब तक हमरे नींद चैन सब खोआ खोआ रहता है। हाँ, हैं? हमारे पति परमेश्वर का देख लीत है, तो जान लियो कि हमका संतुष्टि मिल जाता है। अरे वाह मलकिन, तुहरे बढ़िया आजादी जिंदगी जियत हियो। हाँ, रानी महारानी के जिंदगी ऐश करती हो, बढ़िया आराम से लेटी सेवा करवती हो दोनों देवरानी सनी। आ गया झिनकू बप्पा। का बात है मलकिन, आज छोटका भैया अभी तक नहीं आवा का? ए जी, अभी तक नहीं आए देवरू, पता नहीं का करे रह गए। वो तो सबसे पहले तुम्हरे सबके आवत रहे, तुम दोनों जने आइ गए, वही कहाँ रह गए? तिलिलिक, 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 तिलिलिक। ए जी, देखते तो केकर फोन आवत है तुम्हरे मइहाँ। अरे, ई तो नया नंबर लागत है, लाओ देख, उठाई देखी के हुआ है। हेलो, हेलो, हाँ भैया, के बोला जाता है? देखिए, आप ब्रजेश के घर से बोल रहे हैं? हाँ, हाँ, हम ब्रजेश के बड़ा भाई हुए बोलित है। बोला जाए, हमार भाई के नाम काहे लीन गवा? देखिए, उनका ना बहुत बुरा एक्सीडेंट हुआ है। हाँ, वो हॉस्पिटल में एडमिट है। जल्दी से ना आप आ जाइए, आपका नंबर उन्हीं के मोबाइल में मिला। ठीक है, जल्दी से आ जाइए हॉस्पिटल में। हे, का कहत हो? का कहत हो? हमरे भाई का एक्सीडेंट होइगा? अरे दादा हो, अरे दादा हो, अरे कैसन हमरे भाई का एक्सीडेंट भवा? अरे कौने हॉस्पिटल में आवे का, जल्दी बोलो। देखिए, उनके पास बहुत टाइम कम है, ठीक है, आप जल्दी से चले आइए जिला अस्पताल गोंडा, ठीक है? हाँ, ठीक है, रखो, हम आइत है, आइत है। ए जी, हे, केकर एक्सीडेंट होइ गवा है? हैं? केकर एक्सीडेंट होइगा? और के हुआ फोनवा करे रहा? ए मलकिन, टाइम बहुत कम है, हैं? छोटका भईवा का एक्सीडेंट होइ गवा है, जल्दी से हमका हॉस्पिटल पहुँचे का है। ए जी, जल्दी चलो, जल्दी चलो, हमहू चलित है, हमहू चलित है। अरे मोरी मैया हो, ई केकर नजर लग गई है घर में खुशी मइहाँ। ए भौजी, देखो, का बोले, तुम सब घरे रहो, घरे। हाँ, हमें सबका जाए दियो, जस हाल खबर हुए, जस बताई फोने मइहाँ। अब टाइम बहुत कम है। हाँ मलकिन, तू घर का ध्यान रखो, हैं? चलो, यहीं रहो, हम फोन करके जब अगर जरूरत होए तुम्हार सबका, तो बुलाए लेबे, ठीक है? अरे मोरी मैया, कैसन एक्सीडेंट होई गए रे दादा। हे भोलेनाथ बाबा, का कसूर है हमरे, उनका एक्सीडेंट कराई दिया। अरे मोरी मैया, कैसे होई गए एक्सीडेंट? हंसता खेलत परिवार के, केकर बुरी नजर लग गए। का का सपना सजाए रहे कि इनके साथे अब की सावन में झूला झूले जावे, मोरी मैया। इनका एक्सीडेंट होई गवा। केकर नजर लग गा भोले बाबा, केकर? हे छोटका, हे छोटका, काहे का टेंशन करते? ठीक होई जाए देवर बबुआ, कुछ ना होई। आए अपने आप का समारो बहिनी, अपने आप का समारो, ना रो, ना रो छोटका हो, ना रो। देखो, आए रोए से थोड़ी नहीं दुख कम होई जाई। हाँ, अब देखो देवर बबुआ के आगे रोइबो गइबो तो उनका हालत और खराब होई। दुई ठो बिटिया ही, लड़का है, एक बिटिया है, हैं? वो तो देखे का है, हैं? हे, ना रो दे, तबीयत तुम्हारो खराब होई जाई। अरे दादा, का होई गवा, का होई गवा मोरी मैया? ए, हे छोटका, ना रो, ना रो, सब ठीक होई जाई भोलेनाथ के बाबा के कृपा सनी। हाँ, सब ठीक होई जाई, हैं? जैसे तुम चाहती हो वैसे होई। हाँ, हैं? देखो अपने आप का वो करो, हैं? अतना रो गाओ ना, हाँ, हैं? देखो अपने आप का संभालो, संभालो। हे भगवान, हमारे भोलू कइया सही सलामत लायो। अरे मोरी मैया, कैसे संभाली अपने आप का? अरे मोरी मैया, तू छिटते नहीं गए घर सनी। अब हमार खाओ वही। हे छोटकी, ना रो, होनी का कोई नहीं टाल सकता है। जौन होइबे रहा तो होई जाता छोटकी हो। हाँ? अब घर ही रहते यही मेरे को होई जाता। अब कोई का पता, रोजे ड्यूटी जात रहे, कोनो वहाँ नैक तो नहीं गए रहा कि नैक गाड़ी चलाते रहे, नैक ड्यूटी गए हुए। हाँ, अतना गरा दशा रहा, का वतने पर बीत गवा, बच गए, बच सही सलामत है। हे मलकिन, डॉक्टर कहिन ना, का बोलते हैं इनका ना, अरे इनके पैर पूरा फ्रैक्चर होइ गवा है। देखो कब ठीक होता है। हाँ, महीना खाड़, 2 महीना, 6 महीना लग सकता है। हाँ, का बोलते हैं ना, यही से खाली खटिया पर लेटा रही हैं। इनके ना टाइम टाइम से दवाई दियो और खाना पीना का ध्यान रखे का है। हाँ भौजी हो, का बोलते हैं, डॉक्टर कहिन इनका खटिया पर से उठे के नाई है, हैं? महीना, 2-4 महीना, 6 महीना, 7 महीना, साल भर भी लग सकत है ठीक हुए मइहाँ छोटके भाई का। तब तक ना अपने सबका ख्याल रखे का है। हाँ, इनका अच्छे सनी। हाँ, अरे मोरी मैया, ई का कहते देवर बबुआ, हैं? 6 महीना, साल भर, हैं? 4 महीना लग सकत है, हैं? तब तक का होई रे दादा? होए मलकिन, हैं? और देखो, जबरदस्ती कोशिश करी अपने पैर पर खड़ा होके चले का, तो हैं, अपाहिज हो जाए, अपाहिज। हाँ, डॉक्टर कहिन इतना जल्दी इनका ना खड़ा होए दिहो। हाँ, इनका देखो, पूरा हड्डी फ्रैक्चर होइ गई रही ना, इनका फिर से ऑपरेशन भवा है, टाइम लागे, टाइम। हाँ, घाव पुरवे में यहाँ, ठीक है? अरे हमारी मैया, का होइगा तुमका? का होइगा? अच्छे भले रहे हो। ए मलकिन, काहे रोती हो, काहे रोती हो? हैं? हमार परिवार हमरे साथे आए ना, हम बहुत जल्द ठीक होबे। हाँ, आ देखो, तुमका दिक्कत परेशानी कौनो नहीं, इतना बढ़िया फैमिली पाए ही हो, हैं? सही कहत हो हमरे पिंकी के पापा, सही कहत हो। हमरे परिवार हमरे साथे खड़ा है, लेकिन तू ये हालतिया में देख के हमार करेजवा फाटत है। अरे मोरी मैया। ए मलकिन, काहे टेंशन लेती हो? हमार दुइ दुइ ठो भौजाई, भाई, हैं, सब है ना हमरे साथे। हाँ, बहुत जल्द देखो, अपने पैर पर चले लगबे, पहले जैसे काम बूत भी करे लगबे। हाँ। एक महीने बाद। अरे छोटकी, ई कहाँ चलियो? आय? हे जिज्जी, जाइत है पूजा करे। हाँ, मझले जिज्जी हो, सुने ना है ना, आज सावन के सोमवार है कि सावन मइहाँ पूजा पाठ करो ना, तो जरूर मुरादे पूर होत है। हाँ, एक महीना का हमरे पति देव का होइगा, खटिया पड़े रहत है, नहीं ठीक आता है गोड़। हाँ, कौनो पता भोलेनाथ बाबा कौनो चमत्कार कइ दिए, जाइत है पूजा कइ के मंदिर में आइत है। हाँ, भोले बाबा से जरूर प्रार्थना करबे कि हमरे पति के यहाँ जल्दी ठीक कर दियो, जल्दी, हैं, पहले जैसा होइ जाए। हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ बहिनी, जाओ, हैं, भोलेनाथ बाबा से प्रार्थना करियो कि का बोलते ना, हमरे मनसेधू जल्दी ठीक होइ जाए। हाँ, हमरे देवर बबुआ ठीक होइ जाए। हाँ, घर का काम के ना टेंशन करियो, यहाँ हम सब यहाँ काम बूत कइ लेबै। हाँ, हमार मझली जिज्जी, जरूर, जरूर मनाई भोलेनाथ बाबा का यहाँ, हाँ, कि अपने पैर पे यहाँ खड़ा होइ जाए। हमरे पिंकी के पापा ऐसा लेटा रहत है, हमका बहुत दुख होत है, बहुत तकलीफ पहुँचता है। देखो, भोलेनाथ पर भरोसा रखो। ए बहिनी, जाओ, जाओ, नहीं तुमका देर होइ जाए। हाँ, जाओ, सौकेरे पूजा पाठ के आओ, खाना पीना तलिक हम बनाइत है। हाँ, चलो, बेचारी चली गई मंदिर, नहीं वही बनौती रही, ला हमहीं बना लीत है खाना और का। हाँ, जल्दी होइ जाता है, तली पूजा पाठ बेचारी के आवे। मझली, मझली हो, छोटकी गई मंदिर का? हाँ, हाँ, बड़कई जिज्जी जल चढ़ावे गई, जाई खाना बनाए लीत है हमहीं, हम कहन बेचारी गई जल चढ़ावे। मझली, तुसे ना बहुत इंपॉर्टेंट है, बहुत जरूरी बात करे के रहा। हाँ, हाँ, हमार जिज्जी बोला, का बात करे चाहती हो? ए, हे मझली, देखो का बोलते ना, छोटकी देवरू के बारे में कहबे हन। हाँ, हाँ, देखो एक महीना होन जाता है, हैं? का जनी कब ठीक होइहैं, साल भर पर ठीक होइहैं कि 6 महीना ठीक होइहैं कि 2-4 महीना लागी। हाँ, हैं? हम तो कही थे कब तक, कब तक ये खटिया पड़े रहिहैं? हम सबे उनके माँ सबके मनसेधू कमाई कमाई लावे, सारा कमाई उन्हीं पर खर्चा करा जाई। हाँ, अब पता नहीं साल भर लागत है कि 6 महीना लागत है कि पता नहीं जिंदगी भर वही खटिया पड़े रहे। कतना उनका खर्चा उठावा जाए? दुई ठो गदारे हैं, उनके मालकिन और उनके अतना दवाई पानी में खर्चा पानी लगता है, हैं? देखो, पूरा बिल्कुल से गोड़ ना फ्रैक्चर होइ गया, हड्डी वड्डी चकनाचूर होइ गई रही। हाँ, पता नहीं जुड़त है कि वैसे रहत है, हैं? अरे, का बोलत है कि इतना उनके तो करी धरी। हाँ, हम तो कही था इनका खदियार के साइड करो, साइड, बस बहुत होइ गवा। हाँ, हमार जिज्जी, तो बतिया हम सोचबे नहीं करेन। अब खटिए पड़े रहिहैं, हैं? और बताओ, हमरे सबके मनसेधू जौन लइके आई हैं कमाई के, तो उन्हीं के में सारा दवाई दुआ में लाग जाए। हाँ, और पता नहीं ठीक होते कि नहीं ठीक होते हैं, का गारंटी है यहाँ के कि ठीक है होइ जाइहैं, हैं? बिल्कुल से हड्डी चकनाचूर होइ गई रही। हाँ, और दुई ठो गेदहरे हैं उनके, एक ठो तो बिटिया पढ़ती लिखती है, एक ठो मानो अभी 2 साल के है, हैं? वह फिर होइ जाए एक आध साल में, 3 साल में लड़कन के नाव लिख जात है। हाँ, केतना खर्चा पानी उठावा जाए, अपने सबके तो आगे गैर गदहरा है, हैं? उन्हों सबके तो पढ़ाई लिखाई देखा है कि नहीं, हैं? जिंदगी भर उनका सबके ठेका खाया हन, अपना सबके है कि अपन सबके भविष्य न देखे चले, उनके बारे में सोचे। हाँ, तो वही बतिया हम छोटका कहा चाहत रहन, हैं? कि मने बताओ, ले हाल खटिया पड़े रहिहैं, चार ठो लड़के हैं, हैं? के संभारी? हमरे सबके तो आगे हैं, अपने अपने बारे में सोचा आजकल ना। हाँ, आपन आपन सोचे के चाही, दूसरे के बारे में नहीं। हम तो कही था धक्का मार के साइड करो छोटकी का, जाए जहाँ मर्जी दर दर के ठोकर खाए। हाँ, हैं? और ये घर से निकालो, बस बहुत होइगा, अय्याशी कइ लीन अब, हैं? परे परे खटिया पर के खर्चा पानी उठाई लड़कन बच्चन का? हाँ, हमार जिज्जी सही कहत हो, घर से भगाए दीन जाता है। हाँ, हैं? नहीं तो इनके सबके पीछे ना कंगाल होइ जइहैं। हाँ, अपना सबे ना कटोरा लेकर भीख मांगे का नौबत आई जाए, अपन सबका लड़के बच्चे पढ़ियो लिखी ना पइहैं उनके आगे। हाँ, तब ठीक है, हैं? जाओ खाना बनाओ जाके, उनका सबका संती ना बनाओ, खाए पी लेता तो अपना सब लेटा जाता है। ठीक है हमार जिज्जी, ठीक है। हाँ, जब उनके सबके ऊपर जुल्म करा जाए, हैं? खाना पीना मांगिहैं तो कह दीन जाए तोहार सबके संती नहीं बना है, हमार सबके खाए पी लिहन। तब भाई घर छोड़ के जइहैं, नहीं तो से गोंद नहीं है, चिपक जइहैं, चिपक। पापा खाना खाबे, बड़की मम्मी दोनों भगाए दीन, कहती खाना ना बना जाइए सनी। बिटिया काहे रोती है, जाती नहीं मांग लियो, हैं? अरे, भगाए काहे दे हैं? ना बना हुए, जाओ, बन गओ है, जाओ, जाओ हमार बिटिया, जाओ, अपने भाई का ले जाओ, ले जाओ, खाई लो जाके मांग के। सब जने लेट गए अपने अपने कमरा में, खाना नहीं खाती हम, तू का दिया बे। पापा। का होइगा बिटिया, काहे रोवत हियो? मलकिन आई गई, देखत हो रोवती है दुनो जनी, कहती खाना ना दीनी मम्मी। हे मलकिन जाओ, दवाई दे के धारन का खाई पी लिया, और हमरा भूख लागल है, और खाई ली है, दवाई खाई। अच्छा ठीक है बिटिया हो, रोऊ ना, हम जाइत है लेके आइत है। हाँ, और तोहरो खरती ले आइत है। हाँ, तू खवाई दे, दवाई खवाई दे, तो वही लागे हम खाई पी। मलकिन जाओ, जाओ ले आओ जाइके। पता नहीं खटिया पर कब तक पड़े रहबे भगवान, कब तक पड़े रहबे ऐसे। अरे दादा हो, लेटे लेटे और शरीर भर दर्द होइला। पता नहीं कौन कर्म करे रहन कि हमार ये दुर्गति हुआ था। ना उठ पाई, ना बैठ पाई। आय, करैया रे, सब धूस गवा है, ऊपर से गोड़ा टूट, मुड़वा फूट गवा रहा दादा। अरे मझली, रहा दे, तू का करे परेशान होती है, गोड़ दबावे लगी। लेट, लेट, खाए पी लीन गवा है, चार परानी का खाना नहीं बना रहा। हाँ, अब मजा आई, अब यहाँ मिर्ची लागे उनके कि काहे नहीं बना, हैं? खाना का होई गवा? अरे जी, मिर्ची लागे तो लागा करी, क्या ठेका खाए है कि उनका खर्चा उठावे? हाँ, पता नहीं कब ठीक होता कि नहीं ठीक होता है, का भरोसा, का गारंटी है? हैं? हाथ गोड़ टूट गवा। जिज्जी, हे जिज्जी, हे दखिना जिज्जी, का बोलत है ना, खानवा का होई गवा? सारा खानवा खाली है। अबे ना हमरे मनसेधू खाइन, ना हमरे दोनों लड़कवे खाइन, ना हमहिन खाइन। हाँ, का होई गा खानवा कुल? हे, हे छोटका, देखो, तुम्हरे चार परानी का खाना नहीं बना है। हाँ, कोई जिंदगी भर ठेका नहीं खाया है, हैं, कि तोहार सबका खर्चा उठाई। हाँ, साग सब्जी हमार सबका मनसेधू उतना महंग लेके आवे, चल खवाओ पियाओ, और जो रुपया पैसा कमाए लेके दवाई भी न फूको। हाँ, हैं? पता नहीं ठीक होते हैं कि नहीं ठीक होते हैं। हाँ, चलो, जाओ अपने अलग कुरिया में रहो जाइके। हाँ, ये घर से निकल जाओ, चली जाओ दूर हियाँ सनी, ये जिंदगी सनी, समझियो? हाय रे मोरी मैया, हे हमार जिज्जी की काव कहती, चार परानी खाना नहीं बना है, का हमारी जिंदगी से दूर चली जा। हे जिज्जी, ई काव कहती, हैं? आज समय हमार गिरा है तो काहे ऐसन बोलती हो? ठीक है तो बोलती हमारी जिज्जी, हैं? हमार सबका मनसेधू कमात कमात मरे जाते हैं, सारा दवाई पानी में, और तुम्हार खर्चा, तुम्हारे बिटिया पढ़ा लिखा, प्राइवेट में पढ़ौती लिखौती, कितना खर्चा पानी उठावे। हाँ, हैं? हमारे सबके आगे गेद गदा रहा है, समझियो? हाँ, जाओ यहाँ से नहीं निकलो। हाँ, हमारे सबके ना, का बोलता, खाना पीना तुम्हारे संती बनाया है, ना तुम्हारे ये घर में जगह है। हाँ, जहाँ मर्जी जाओ अपन मनसेधू लइके। अब बतावा ले हाल इनके परिवार के पीछे आपन चले वो करे, हाँ, जौन मेहनत कई का लेके आवे, सारा खर्च हो जाता, दवाई बीरा में, इनके बिटिया का खर्चा, इनके सबका खर्चा, ठेका खाए हैं जैसे। हाँ, हमारे सबके आगे परिवार है, चार ठो लड़के बच्चे हैं, आपन न देखे, हैं? पता नहीं जिंदगी में ठीक होते हैं कि देवर बाबू की नहीं ठीक होते हैं, हैं? जाओ अपन अपन देखा जाए के, अपन अलगे बनाओ खाओ, मर्जी यहाँ से जाओ लेके लुगरी। हाँ, यहाँ ये घर में तुम्हारी जगह नहीं है, समझ गए हो? हाँ, और का, चाहे जाओ घर घर झाड़ू पोछा करके उनका दर दवाई करायो, हाँ, जस मर्जी करायो जाए के, हमसे सबसे नहीं मतलब है। हाँ, और तुम ना ये घर से उम्मीद ना रखियो, हमारे सबके मनसेधू से ना हमसे सबसे, हाँ, कि तुम्हारा सहारा दिया, बस सहारा, बहुत दे दिया सहारा। हमारे सबके आगे लड़के बच्चे हैं, परिवार हैं, अपन फैमिली ना संभाले तुम्हारे चलती। ए, हमार जिज्जी दोनों जनी का कहती, हमका कुछ नहीं समझ में आवत है। जब तक कमाने इतना दिन तक रुपया पैसा जिज्जी तुम्हारे हाथ में धरिन, तुम्हारे हाथ में। आए कबो हम जीरा ना लियन कि जिज्जी हो, तुम का करती हो, हमारे मनसेधू इतना कमाता है। आज उनका एक्सीडेंट होइगा, तुम्हार सबका जरूरत है, तब तू सब ऐसे कहती हो है कि घर छोड़ के चली जाओ। आए, जा, कहाँ जाबे हमार जिज्जी, कहाँ दुई ठो लड़किन बच्चन का लेके, और उनका गोड़ से वैसे चोटाना है। आए, के हमार सबका खर्चा उठाई के ददई कहाँ जाबे? ई दिन, ई दिन देखावे से पहले भगवान हमका बलाए काहे नहीं लियो। आज जब पैसा कौड़ी दिहिन तो तोहार मान सम्मान इज्जत करे। हाँ, हैं? अब बता ले हाल, अब पैसा कौड़ी में कमाई पाई हैं? कब तक उनका ठेका उठाए हन कि जिंदगी भर उनके हम दवाई पानी करे, उनके लड़कन का बच्चन का देखवाए। हाँ, जा, जा, हमसे तुसे नहीं मतलब है, समझियो? मर्जी जाए के मारो कटो, मर्जी धसो जाए के जहाँ। हाँ, हैं? जाओ, जा निकलो यहाँ से नहीं। अब आयो ना हमारे लगे भीख मांगे, तुम्हारे लिए कुछ नहीं है, समझ गए हो? ए, छोटका, तोहार जिंदगी भर ठेका नहीं कोई खाया है, समझियो? हाँ, अब यहाँ से चलो निकलो अपने मनसेधू का लेके, जा यहाँ से निकलो जाके, जा। हाँ, हमें सबका जिए दो सुख से, चैन के सांस ले दो। हाँ, बतावा ले, हाँ, महीना हुन जाते पड़े पड़े खटिया पई हैं, हैं? बता, कितना रुपया पैसा लगाए दीन हमें सबके मनसेधू, एक पीछे कंगाल होई गए तुम्हारे सबके पीछे। हाँ, अब हमहू सबका अपन लड़के बच्चे देखा दियो, अपन घर गृहस्थी उ सबका संभाले दियो। हाँ, अब बहुत संभाल लीन तुम्हार, खटिया पर गए हैं, क्या ठेका खाया है? अरे मोरी मैया, का हुआ है? हमका कुछ नाहीं समझ में आवत है, कैसे रंग रूप बदल गई हमारी जिज्जी, कैसे बदल गई आज। हे भोले बाबा, कहीं सहाय लागो, कहाँ जाई, कौनी गली जाई, हमका कुछ नाहीं समझ में आवत है। रुपया पैसा जब नीक नीक रहे, कमाई कमाई दिया थे, तब धरती नहीं, तब पैसा ना है तो हमका कैसे ठुकरौती हैं। हे भगवान, कैसे अनर्थ करत हमरे साथे। बनै के साथी सब कोई होला, बिगड़े के साथी कोई ना। बने के साथी हर कोई होला, बिगड़े के साथी कोई नहीं होला। भतरा काटो। हाँ, चला इनका दवाई पानी कराओ, इनका मनसेधू का। हाँ, गोड़ हाथ काटे हैं, पता नहीं ठीक होते कि नहीं, हैं? कोई जिंदगी भर ठेका नहीं खाया है। जाओ, जाओ, जहाँ मर्जी जाओ कर, दर दर के ठोकर खइबो, तब पता लागी। हाँ, आइन बड़ी, हैं? मर्जी मजूरी करके खवाए, मर्जी झाड़ू पोछा करे, मर्जी चाहे जौन करे, हमें से का मतलब है? जब रुपया पैसा कमाते रहे, तब मानत जात रहे, अब रुपया पैसा नहीं है, तब तू हमार कोई नहीं लगते है। हाँ। ए मलकिन, कहाँ जाबो, कहाँ जाबो ऐसी हालत मइहाँ, कहाँ जाबो मलकिन? ए जी, चलो, चलो, यहाँ से नहीं, यहाँ से नहीं, जहाँ मर्जी चला जाए, एक पेड़ तले रह जाए, का करी, कौनो मेर के तोहर दवाई पानी करइबे। हाय, जे आपन रहा, साथ छोड़ दी, बतावा ले हाल, तुम्हरे भैया भौजी से उम्मीद नाहीं रहा कि ऐसन करिए। हाय, कितना धोखा दिन कौन मेर के। हाय, जब रुपया पैसा कमाना तब आपन रहे, आज दुख मइहाँ साथ छोड़ दी। ए मम्मी, कहाँ जावा जाए मम्मी? हाँ, मम्मी ना जा। ए बिटिया, केकरे भरोसे रही? हाँ, कोई ना है बिटिया, अपने कोई ना है। चलो बिटिया, चलो, चलो यहाँ से नहीं। हे बिटिया, नमक रोटी खावे तू खावे बिटिया, ना रो बिटिया। काहे टेंशन ले, तुम्हरे महतारी ही अबहीं जिंदा। मजूरी मेहनत करके कौनो मेर के खवाए तू सबका, और तोरे बापो के दवाई बीरो करइबे। हाँ। चल, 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 बहुत मजा आवत है। हाँ, हैं? और का, चलो, एक मुसीबत टली तो भला। हाँ, अपने सबके मनसेधू से नहीं ना, बहाना मार दीन जे बहाना, कि का बोलते हैं ना, वैसे भी अपने पता नहीं कहाँ चले गए। हाँ, हमार जिज्जी, हाँ, बहुत खुशी का मौका है। चलो, बढ़िया सनी कुछ बनाई तो है, हैं? खीर उर मीठा, मुँह मीठा करा जाता है। हाँ, हैं? का बोलते, देखो, जात तो ही ना तो जिंदगी भर अपन सबके मनसेधू कमाते जनी नहीं करम लगाउते। हाँ, हैं? कंगाल हो जाते, कंगाल। चलो, बहुत बढ़िया हुआ, हैं? आखिरकार ना अपन सबके मकसद पूर होइगा, पूर। हाँ, हाँ, दखिनैया, चल, बढ़िया गरम गरम बनाओ, खीर खावा जाए। हाँ, अब आराम से सोवा जाता है। हाँ, अपन सबका मनसेधू पूछिए तो कह दियन जे कहूँ गए हुए हैं, हमें सबका का पता। अरे भौजी वाह, हैं? कहत रही हम एक परिवार जोड़ के रखब, जोड़ के आज हम देख लिहन, हैं? आपन आखिर रंग देखाई दीन हमरी भौजी। जब रुपया पैसा कमाने तब देवर, देवर बबुआ रहे, अब आज हमार दिन गिर गवा तब साथ छोड़ दीन, साथ छोड़ दीन हमरे घर वाले। सुख के साथी सब कोई होला, दुख के साथी कोई नहीं। जी, काहे तुम टेंशन लेते हो, हैं? हम हन नहीं? हाँ, तुम्हारी मलकिन, हम तुमका ठीक करवाइब, हम, हाँ, हैं? जौन मर्जी हमका काम बूत करे के पड़े, मर्जी दूसरे के बर्तन मांजे के पड़े, चौका बर्तन, झाड़ू पोछा, तुम्हारे खातिर सब कुछ करबे। हाँ, चलो, कहूँ चला जाता है। एक महीने बाद। हमारी मलकिन ये बेचारी ऐसे भूखे सोई जाती है, सारा दिन जाती झाड़ू पोछा दूसरे के करती, हमरे खरती, हमरे खरती कितना तपस्या करती बेचारी, कितना तपस्या करती। सावन के सोमवार व्रत रहती निराचल। ए भोलेनाथ बाबा, जल्दी से हमका ठीक कर दिया, दुई बच्चे के मुँह देख के, अपन बच्चे का, अपनी मलकिन का तो ध्यान रखब, ठीक होइ जाई। आय, हे भोलेनाथ बाबा, कौनो चमत्कार करा। सात फेरा होला सातों जनम के, कबहू ना साथ छूटे हमारा बालम के। करली पूजनिया तुहार ये भोले बाबा, रखिहा सिंदुरवा कइ लाज। रखिहा सिंदुरवा कइ लाज ये भोले बाबा, आपके भरोसे भोला व्रत हम उठवली, फल और बेल पतरी से थाल सजौली। महिमा है तुहरा अपार ये भोले बाबा, दइ द पति जी का प्यार। करली पूजनिया तुहारे ये भोले बाबा, रखिहा सिनुरवा कइ लाज। भोलेनाथ बाबा, हमारा व्रत स्वीकार करी, हमारा पति ठीक करी बाबा। आपन रहे जे वहू धोखा दइ दीन, आज दिन गिरे दिन पर कोई ना है भोलेनाथ बाबा। सबका चमत्कार करता, हमारा चमत्कार करी भोलेनाथ बाबा। हे भोलेनाथ बाबा, हे बाबा, हमरे पापा का जल्दी ठीक कर दिया। हे भोलेनाथ बाबा, हमरे पापा का ठीक कर दिया। तार बिनती करी था हाथ जोड़ के। हे भोलेनाथ बाबा, जैसे हमारे पापा पहले रहे, काम करत रहे, अच्छा अच्छा से खात पियत रहे, वैसे हमारे जैसे पहले जैसा कर दिया भोले बाबा, कर दिया, कर दिया, आप चमत्कार करो, बच्चन का मुँह देखो भोलेनाथ बाबा। छोट छोट बच्चे तोहार अरदास बिनती करत है। कतना तकलीफ मा हमार बेटवा लोग है, देखत हो, सूखी रोटी खाए खाए गुजर बसर करत है। जवन रुपया पैसा हमरी मलकिन पउती है, झाड़ू पोछा कइके लावती, हमरे दवाई में फूक जात है, लेकिन कउनो असर नहीं देखात है, कउनो असर। काहे हमका जिंदा छोड़े हो, आय? काहे इतना दुख तकलीफ झेलावत हो, देखावत हो हमरे बच्चन का, हमरे परिवार के? अखिया से नाहीं देख जात है, भोले बाबा, नाहीं देख जात है। हमका बोलाइ लिया होते वही लगे एक्सीडेंट भवा रहा, देखते तो ना, इतना हमारे बच्चे संकट में है, हैं? बताओ, हमरे जीते जी बच्चे हमार भूखे सोवत है। ओए मैया, हे मलकिन, एका का होई गवा? आय, एका का होई गवा तकलुआ का यहाँ? हे बेटवा, उठ, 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 तोका का होई गवा बेटवा? का होई गवा? अरे मोरी मैया, हे भोलेनाथ बाबा, अबहीं एक घरा कमरा, एक दुख कम दिया या दूसरा, हमरे बेटवा का का होई गवा? का होई गवा हमारे बेटवा, कुछ बोलत नाहीं। मलकिन, हे, हे, ला हम देखे तो, देखे का होई गवा। पापा, तुम खड़ा हो गयो। हे पापा, तुम चले लागे, अपने पैर पर खड़ा हो गयो। लो, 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 हमार पापा ठीक हो गए। हे मम्मी, पापा ठीक हो गए। हे बेटवा, अरे तू उठ के बैठ गयो। हे बेटवा, तुमका का होई गया रहा अचानक? बेहोश होई गयो रहा। पता नहीं मम्मी का होई गया रहा। अचानक मार मूड़ घूमा, बस गिर गए चक्कर खाए के। हे मम्मी, लेकिन हम ठीक हैं। हे मम्मी, देखो, ई सब भोलेनाथ बाबा की कृपा से बाबा हमार पापा ठीक हो गए। हाँ। हे जी, तू तो बिल्कुल सही होई गया, पहिले जैसा होई गया। हाँ, सब भोलेनाथ बाबा के कृपा से भवा है, सब भोलेनाथ बाबा के कृपा से भवा है। हैं? ए, तोर पैर वैर दुखात तो नहीं है? अरे मलकिन, हाँ तो हमार पैर वैर लागत है कबो चटाने नहीं रहन। हाँ, बिल्कुल ठीक ठाक है। हे, हे मलकिन, सब भोले बाबा के चमत्कार से भवा है। हाँ, आय, बताओ ले हाल देखो, आपन रहे ठुकराए दिन, लेकिन देखो भोले बाबा हमार ठीक करिन, भोलेनाथ बाबा के दुआ से भवा है। हाँ मलकिन। बहुत बहुत धन्यवाद भोलेनाथ बाबा, बहुत बहुत धन्यवाद, तहे दिल से शुक्रिया भोलेनाथ बाबा। हैं? आज तुम ना खड़े होते तो चाहे हमारे पति खड़े ना हो पाते अपने पैर पर। हाँ, हैं? चलो मलकिन, सब ठीक होई गवा। हाँ, अब देखो हम तुम्हारे सबका ना रुपया पैसा खूब कमाबे, खूब मेहनत करबे, हैं? और एक दिन बड़ा आदमी बन के देखाइब। हाँ, जौन हमार भौजी लोग है ना, घर से बाहर कर दीन कि जइहें ना, सड़क पर आइ जइहें, भीख मंगिहें, हाँ? लेकिन ना, कुछ नहीं, भगवान जौन करत है, जौन अच्छे के लिए करत है। सही कहते हो, सही कहते हो, हैं? आपन का देखो कितना माना जाना जात रहा, हाँ, हैं? रुपया पैसा जौन कमाते रहो, बड़की जिज्जी के हाथ में दियत रहो, कुछ नहीं कहत रहन, हैं? जब दुख मा साथ छोड़ दीन हमार जिज्जी, साथ छोड़ दीन, लेकिन चलो भगवान के घरे दियर अंधियर नहीं, दियर से सही, लेकिन तुम ठीक हो गए, ठीक, हमका बहुत खुशी, बहुत बहुत धन्यवाद भोलेनाथ बाबा, बहुत बहुत धन्यवाद, ई सब तोहरे वजह से भवा है। हाँ, तू चमत्कार ना करे होते तो आज चाहे हमारे पति देव ना ठीक हो पाते, भले दवाई करात रहन, लेकिन कभो ना ठीक आते, तो हमारे सबके दुआ से भवा है। ए मलकिन, आज एक महीना होई गवा, पता नहीं कहाँ हमार भाई चला गवा। हाँ, पता नहीं कौनी हालत में हुए बेचारे दो बच्चे लइके, हैं? और कहाँ, हैं? तुम्हारे छटका हमारी, हैं? कैसे बेचारी, कैसे दवाई पानी करावत हुई, हमका बहुत याद आवत है, याद। पता नहीं कहाँ चले गए, बहुत पता करे लेकिन पता नहीं लाग हमारे छोट भाई के। हे जी, तू पता नहीं का टेंशन लेते हो, ई नहीं कि लवा आराम से सोई, हाँ, गए तो जाए दियो, हाँ, कोई उनका दवाई बीरो नहीं करावत रहा कि उनके लड़किन बच्चन का खर्चा पानी नहीं उठावत रहा, हाँ, हैं, बतावा ले हाल, हैं, कैसन आपस का पराया करके चले गए, छोटकू से ई उम्मीद नहीं रहा, हाँ, गोड़ बताओ टूट, लेकिन घमंड वतने उनके, हैं, हम सब तो कहा गया कि आपन परिवार हो, आपन फैमिली मेंबर हुआ, लेकिन ना, वह नहीं समझिन, एक झटके में पराया कर दी, छोड़ के पता नहीं कहाँ चले गए। हाँ, हैं? बताओ, इतना सेवा सत्कार करा जाए, छोटकू काव खाबो, काव बनाए दिया जाए, हैं? कौनो चीज में कमी नहीं छोड़ा जात रहा, लेकिन ना, देखो, चले गए तनी भर छोट छोट बात ही खरती। सही कहा थी मलकिन, जब हमारे भईवा का नहीं टेंशन है, तो हमें का करे का है? हाँ, जहाँ कहीं भी रहे हमार भाई, ठीक ठीक रहे। भागो, भागो, गाँव में बाढ़ आई गई, भागो सभे, जल्दी जल्दी भागो, पानी छूटा है, भागो जल्दी से नी। अरे घर से अंदर सोत हो सब, बहिरे निकलो, बहिरे। हे मलकिन, बहुत हल्ला होत है। हे मलकिन, जल्दी से चलो बहिरे देखा जाए, का होई गवा है। हाँ, लागत है गाँव में यहाँ फिर पनिया छोड़ दीन ही। अरे का बोलते हैं, सरजू नदी वासनी। हाँ, हे मलकिन, चलो देखा जाए बहिरे का होता है। अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, हे, हे, हे झिनकू बप्पा, हमका बहुत डर लागत है, हमका बहुत डर लागत है। हाँ, अरे दादा हो, हे, हे, रुका रहा, रुका रहा, लाओ देखी रुपयवा धरे रहन, अपन उठाए ले चली। हाँ, हाँ, रुपयवा हमार चला जाए, चिड़िया चोरा दादा, हम का पहिनबा ओढ़बा। हाँ, हे, रुक जाओ, ये का धरे रहन बक्सवा के, पेटिया चबिया कहाँ है? लागत है तू मलकिन पगलाई गई है, जान बचे तो लाखों पायन। हाँ, तुमका रुपया पैसा चीज जेवर ढूंढो। हाँ, चल के नहीं कि लाओ, भागी चल के लड़के बच्चन बहिरवाए। हाँ, ये तो रुपया पैसा खातिर मरी जाती हैं। हाँ, अरे जल्दी भागो, जल्दी, बहुत तेज पानी बहाव है। अरे दादा, जल्दी निकलो सब, जल्दी निकलो घर से बहिरे हुआ। मलकिनिया जल्दी चल, वो देखो सब हल्ला मचाए हैं। चल जल्दी जल्दी चल, बच्चन का यहाँ हाली से बहिरे कर। अरे मोरी मैया, ए, ए, हमका बचाओ, झिनकू बप्पा मर गए। अरे दादा, हर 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 पनिया में बह जावे अब्बा। अरे दादा, हमका बहुत डर लागत है। हे, हे, देखी नहीं है, ये देखी नहीं है, जल्दी से हमका पकड़, पकड़ जल्दी से, नहीं अब्बा हम चले जावे। अरे मोटकनौ, तोहका कौन मेर बचाई? ये तो सिलेंडर हमरे ऊपर इतना भार लदाई दी है। हाँ, हैं? कौन मेर हम तोहका बचाई? मम्मी, हे मम्मी, हे पापा, मम्मी का यहाँ पकड़ लिया, पकड़ लिया ना, हमारी मम्मी मर जाइए। हे बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी, अरे दादा, हे बड़की जिज्जी, संभाल के, संभाल के, हे जिज्जी, हाँ, तनी भर हमरे अगवा आओ, हाँ, हम पकड़े कोशिश करी तो है। ए भैया बाबू लोग, आय, अपनी देवरानी और देवर के साथ बहुत गलत, हाँ, लालच बहुत बुरी भला है, आय, बतावा ले हाल, आय, बताओ, जब कमात रहे तो हमका दियत रहे, आय, और बताओ बेचारी के जब दुख पड़ा तब निकाल दिहन, हाँ, ओकरे कामे नहीं आन, वही के भगवान हमका सजा दीनी सजा, हाँ, जैसन हम करे ना आप लोग वैसे बिल्कुल ना करा जाए। देखो कुछ नहीं हमरे कामे आवा, हाँ, और हमार जानो खतरा में है। आप लोग का ई स्टोरी कैसा लगा कमेंट करके जरूर बताई। हाँ बहिनी भैया हमरे, देखो सुख मा दियो साथ और दुख मा भी दियो साथ। हाँ, जैसे सुखे के साथी रहो तो दुखो मा साथ न छोड़ो। हाँ, जैसे हमरी बड़की जिज्जी करी नी वैसे आप लोग ना करा जाए, ठीक है। मिलते हैं नेक्स्ट स्टोरी में, तब तक के लिए आप सभी को आराध्या अवधी कॉमेडी तरफ से राम राम, ठीक है। और जब इतना बहिनी भैया हमरे नया हो और सब्सक्राइब कर ले, लाइक करना ना भूलो। मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हिंद।